अरे मोरे माई रे, अरे मोरे माई रे। का रे, का भा, क्यों मर गया, का करे ससुरे? हमरे ससुरे में केउ नाहीं मर गया बा। तब का भा? हम अपने ससुरे वाले कौन मुँह दिखाउब, का बताउब? पतोहिया, ए पतोहिया, अरे खाना वाना लइ आउबू? ए देश क माई ने का जनी का भीतर आना ही ने। सुनात ना इनका से चिल्लात ही। हाँ, तो काहे चिल्लाती है? अरे भूख लाग बा, खाना लइ आवा, खाई लेई। केस भूख लाग बाटे? अरे कैसन भूख लागत है, वैसे लाग बा हमरा उ। हाँ, तो हम खाना पीना बनाए ना है, जा बने खाई ले। खाना नाहीं बनाए हो? नाहीं बनाए है। काहे खातिर? केस काहे खातिर? हमार मन नाहीं कहत रहा खाना बनावे के। अरे ना बनबू तो और के बनाए? तू बनावा। हम का करी बनाई? तोहरे हाथ में हम थोड़ी न बनउबे, इतना दिन बहुत बनाई खियाए है। हाँ, तो हमहू बहुत बनत खियावत आवत ही, और अगो चल हमका बनावे पड़े, और जौन तोहर बिटिया आई ही, नहीं कह दो बनाई दे खनवा। अच्छा, ई बात है, तू हमरे बिटिया के पटियाइती मरी जात हू है। पटियाइती नाहीं मरी जात है, आई है 2 महीना छाप के खात हैं चढ़ बैठ के, बनाई नाहीं सकती एक दिन खाना। हाँ, तो का तू बीमार हो जौन बनाई दे? अरे बीमार उमार होतू तो बनउबे करतई। अरे हो, देखा हॉस्पिटल में भर्ती रहे, फोन लगाए कहत हइन, कहत हइन, "भौजी हो, कब खनवा बनाऊ, हमरे भूख लाग बा।" बनाई नाहीं पावत रही नो, हमर तबीयत खराब बाटे, हम खाना पीना बनाई ना पाउब। आ कहिए से तोहरे तबीयत खराब होई लाग है? हमरे बिटियवा के देखे के बाद तोहरे नौटंकी अब उबई करे। ये देखा, ए बूढ़ा, अपने बिटी के हमेशा पक्ष जिन लेवा करा, कह दे बने खियाई दे जाए दिन आही नहीं है। हाँ, तो हियाँ बनावे खियावे थोड़ी ना आइबे, हमार बिटिया अपने ससुरो करे चले, नैहरो में करे। हाँ, तो हम अपने ससुरो करते ही नैहरो में जाए कर समझू। हाँ, तो नैहरे में तोहार वैसे माई बाप होइए, जौन खटवावत होइए, नैहरे में जावा करा, तो आराम करा करा, काम वाम जिन करा करा। काम वाम जिन करा करा। तोहार बिटिया चली आए, 2-2, 3-3 महीने चढ़ बैठ के एकदम रहे, और हमका तो एक दिन खातिर जाए ना दे तू। अरे हम कैसे ना जाए दे, तोर भाई बाप बोलउबे ना करते तोके। केस ना बोलते हो, देखा बूढ़ा, अबे काले हुए नैहरे से फोन आए रहे, हमरे मम्मी कहत रहे, "बिटिया चली आओ, तेरे भाई के शादी पड़ा बाटे।" लेकिन कहा तो नाही, बारात एक दिन हुए जाओ। अरे तोहसे कहिन ना, हमसे ना कहिन ना, उनका कागज लिया जाके रहत, हमसे कहो दिन मालिक हम है, तू अहू है। देखा बूढ़ा, तार बकवास ज्यादा हो तो जाके अपन बने खाए ले, समझू? जाए के बने के नहीं, बने के लेके आवा। बने के नहीं, कुल दे दे, खाई लू। हे भगवान हो। अरे बाप रे बाप। का रे, तई कहाँ टहरत रहत हे? अरे माई जानत है, रमेशो घरे ना मारपीट झगड़ा लड़ाई होत रहे, वही बैठ के देखत रहे, बहुत मजा लेत रहे, खूब मजा आवत रहन हा। आ यहू ना कहबू घरे रही, भौजाई एक बा ओका तनी हाथ बटाई ले, कौनो काम ना करबू, बस दिन भर छुछुआत रहतू, लुकुआत रहतू, पता नहीं कितना घूमत हो तू। अच्छा माई, हम अपने ससुरे में करी और ओकरे बाद में आए के नैहरे में करी। मनई कहत है ससुरे में तो खटबे करत हूँ, नैहरे में आए के बैठ के खाए के चाही, तो तू तो हमका लाइल उसियो में लगावत है। अरे तो हम ना कहत है करे के ना, रच रुच कराई लेवा करा, हुक जुआन मान हो गया था। आज खाना नाहीं बनाए बा, मांगत है कहत खाना नाहीं बनाए बा, अपने बिटिया से बनवाई ले। खाना नाहीं बनाए बा? खाना नाहीं बनाए बाटे। का करे खाना नाहीं बनाए? तोहरे पटियाइती में नाहीं बनाए बा, कहत बिटिया बोलाए हो 3 महीने से खाली चढ़ के बैठे बैठे खाता ही न, हमइन बनाई खियाई, कहित बनवा कराई। अरे ओ भतार गाड़ू रड़ऊ हमार बनवा खइही, हम उनका चपाउब तब वो चपिही। उनका ना ऊपर चढ़ बैठब ना कचकचाए के हगी देही, ज्यादा बोलिही ते आऊ। हाँ तो जाओ ही निपटे, तोहई से निपटे, हमरे पास के बा ना, आइ के लड़त रही है, कहे कि हमका नैहरे ना जाए दे तू। हमार माई फोन करे रही है तो कहू कि बारात के दिन लियाई जाऊ है। हम कहे तोर माई हमसे ना कुछ कहिन, जौन कहिन तोहई से कहिन है। जौन कहिन तोहई से कहिन, तोहिन कुल बढ़ाए बाटू ओका, ओका खूब बढ़ावा देहे हऊ ना। शुरू शुरू में आए रहे तो पतोह पतोह के एकदम मूड़त चढ़ाए रहत रहू, एको काम ओका ना छुए देत रहू। उहे के नतीजा ये एकदम बिगड़ गई बाटे, करे धरे ना चाहत। तू सोचत है कि जो ना सास ननद बैठ के दे दे, हम चढ़े चढ़े चापी लेई। हाँ बिटिया सही करत हो, काऊ कई जाए ओका लइके? काऊ कई जाए, काऊ रुका बोलावत हई। ए छोटकी, छोटकी रे, हे भौजाई निपोरी, अउबो हियाँ। आवा जा। का है, केस नटाई फाड़ती है? केस खाना नाहीं बनाए रे? केस खाना नाहीं बनाए? काहे खाना नाहीं बनाए? हमार महतारी ड्यूटी नौकरी कई के आए, तोका खाना चपाए, तई खाना चपबे रे। हाँ, ते आपन ड्यूटी कई के आवत है, तो आए के आपन खाना बनाए खाए ले, समझू? हमहू ड्यूटी करब और हमहू खाना पीना ना बनाब। तई डोंगरक बात चीरत है, बैठे बैठे हाथिन की ना एक एक टाठी चापत गया, उहे तोहरे चढ़िए बाटे चर्बी। उहे जाए के गाँव में जितनी पतोहुअन बाटिन कुल के देख ले, 4 बजे रात उठत हिन, खटत खटत बेचारिन के हाथ गोड़ पिराए लागत, लेकिन तबहू आराम नाई करतिन। एक एक से गाँव सास यहाँ ना पतोह के जिया हराम कर देन। हमार महतारी इतनी सीधी साधी है, ओका पाई के जो ना गलत फायदा उठावत हो। और जानता हूँ बिट्टी, कहिन कि दीदी करिया साड़ी लइ आहो, अम्मा हमहू के लइ आई दे। देखा कितना निक साड़ी लइ आई दे, लेकिन एकरा मुँह तबो सोझ नाई रहत है। आ दीदी के जोन करी उहे तू करवाबू का? केस दीदी जौन करवाई, जौन ननद होथिन ना, उन्हन एकदम हरजाई होबे करथिन। अरे राँड़ तई देस के राँड़ हरजाई होबे, तोर पूरा खानदान होइहीं, जाने हमका जिन कहे। तू नाई ननद हू, तोरे भौजाई नाई अही? अरे हाँ, तो हमार भौजाई जौन बाटे ना, ऐसे नाई करते, हम जाई थी नैहरे ना, ओकर साथे हमेशा लगी रही थी। हाँ, वो तो देखाते कितना लगी रही माई थी। हरजाई त रहबै भरड़वा, तबै त एकर माई बाप एकर नान्हे न बियाह कइ देहेन, एकर जवानी सम्हरत रही का, जवानी बलबलात रही, तब तो माई बाप बियाह कइ देहेन, लइ चला चाहे जैसे लड़के पावा। हे माई, हे, ज्यादा जिन बढ़ बढ़ बोला जिन, बताइ देत ही। चुपै रहू, भत्ता हाँ, तू काटो। चुपै रहू, समझू? नहीं, का करबे रे, का करबे? का करबे, हाँ? अब हाँ लगाइन देब एक झापड़। देखा भौजाई, यही तो है ना, थोड़ा कदर कर ले, समझू? अब हाँ देब तोहार कदर करब हम। हमार भाई ये सही ना, जोन तोहका रख ले, दूसर के होत ना, लात मार के घरे से निकाल देत, बड़ी आई बात। अरे जौन तोहार भैया करियंडू है ना, उनसे नहीं तो हमार बॉयफ्रेंड है, देखो। का कहू? अरे उनसे नहीं तो हमार भैया ही रहा, गोर हट्टा कट्टा एकदम चट्टा बा। नहीं, हम जानत ही तोरे बॉयफ्रेंड रहन, तै भतार पटाए रहे नैहरे में, और बहुत गुड़ खिलाए बाटे, जाने ढेढ़ा पेटा तै कुल गिरवान सब जानत ही। तब समझा ले अपने बिटिया के, बहुत ज्यादा बोलत ही नहीं। का ज्यादा बोलत ही? चढ़े चढ़े लड़त, और लड़े ले जा। का लड़त ही? महतारी होठिन ना, अपने बिटिया के समझावत ही, बढ़ावा नाहीं देती। हाँ, तुम्हार सीख के आई ना हो ना, तुम हम ताला दे हो, तुम्हार लड़त हो ना। हम कौन हम लड़त ही? खाना पीना रोज हम बनौते ही, एक दिन ना बने, तू ना बने समझत ही, तोर कुल समझत ही। तै भतरासी है, तै जाए चाहत है दूसरे के साथे, यही बरे तरह कूदत है ना, झगड़ा लड़ाई करते हैं, ताकि कल के घर दुआर छोड़ छाड़ के भाग जाए, कौन चीज तबई ना, तबई ना, ससुरे में ठेकान लागत नहीं, आए कि नैहरे में चुरत हूँ छाती पे। अरे कौन काहे ठेकान ना लागत? ठेकान तो तोर ना लागत नैहरे में, तोर माई बाप तोका एको दिन ना रखते, लात मार के हटाई देती। अरे हे, हे, ज्यादा माई ना बड़ बड़ बोले जिन, बताई देत ही। नाहीं त का करबू? नाहीं त का करबू? छोटहर भौजाई और छोटहर भौजाई बन हमार बिटिया हो, तोर माई है। हाँ? माई, माई बोलत रहे, सहूर नाहीं होत बाटे। रही ना हमका, ई पैदा करे रही फलाना के बिटिया। नहीं तो हमका पैदा करे, हाँ? तो तोर बाप हमका पैदा करे, हम तक पैदा करे रहे रे। आई हो, देख, हमार बाप का पैदा कर रहा, मतलब तू हमरे बाबू संगे सोई रहू। तो जब तहिन छछंदी फरफंदी है, जब तई 10 जन के लगे सोई जाते, तोर महतारी सोई गई होए। देख, अब तोर जाड़ हो, तब हम बतावत ही तोका। का बताऊ बे? अम्मा हो, तू ही रहा, 1 मिनट में का कर हुआं सुधार के ना आई गया ना, त हमरा उ नाम ना आई। जा बिटिया जा, हाँ। लाई बोंगरा लतियाई डाउ आज इनकर ना, हड्डी गोड्डी जइहे टूटिन जाई। आज हम इनका सह के बताई थी, बहुत ज्यादा इनका सह चर्बी चढ़ी आई बा, बैठे बैठे खाए के भी लेता। उठबे न करना दिगाड़ा जल्दी। हेलो। हाँ रानी। हाँ रानी, नदीगाड़ू रानी रानी करता, हमार जिंदगी पूरा एकदम नरक होइ गई बा। अरे का भा हमार रानी, काहे रोवत रहू? अरे का बताई तो कुछ नहीं, हमार ननदिया बाटे ना, एकदम हमार जिया मोहाल कइले बा। का भवा, तहार ननदिया तोहका कुछ करेस का? कुछ करेस नाहीं, देश भरे के रांड है ही। हियाँ आई, आई ना, बैठ के दो तीन तीन महीना खात है हचक के, और एक काम छूत नाहीं, जौन हमार सास ससुर है ना, वो तो एकदम बढ़ावा दे देहन ओका माई के। जा, खा पिया, घूमा टहरा, भौजाई तो बटबे करी, नौकरानी तो हबे करी हम। अरे रानी, तू का चाहत है, एका बतावा साफ साफ, गोल गोल जलेबी तरह जिन घुमावा। अरे हम बस यही चाहे थी कि हमका ये घरे अब ना रहे के बाटे, हमका भगाए ले चला। अरे रानी, कैसे हम तोहका भगाए ले चलब? तोहका पता बाटे, हमरो मेहरारू लड़किया हैं। अरे हे नदीगाड़ू, मजा मारा तू, भगाए के दूसर के ले जाए, ले चला ना, जौन वीडियो ना रखी ना, पूरा वायरल कर देबे। अरे रानी, ऐसा जिन करू जानू, एक काम करा, तू पिपरे के तरे आवा, हम वहीं तोहका मिलत ही। हाँ, पिपरे के तरे दोपहरी हमरे घरे केउ ना रहते, वहीं आवा और पैसे वैसे लेहे रहा। अब हमार बात ध्यान से सुना। हाँ। केहू जाने ना पावे, ऐसा निकलू जानू। नाहीं, अब भाई डीजे बुला देते, मैं माइक्रो लगवाए के पूरा गाँव भर में अनाउंस करवाए दे, तब भागब ना। अरे रानी, ऐसे कुछ जिन करू, एकदम चुप्पे चुप्पे आऊ, तोहरे सास ससुर बस जेठू देवरे जब पता ना चले, चाहे तू आवत यहाँ। केहू के ना पता चले, तू आज पहले से खड़ा रहा। चला ठीक है, जल्दी आवा। ठीक बा, रखा। I love you. I love you too. हाँ, अब खात जा बने बने, अब पता लागे कि काम वा कैसे होत है। अब हमहू जात ही अपने नगरी ही, बने बने खात जा, ठूसत जा। इहे अच्छा मौका है ही, निकल ले अपने बॉयफ्रेंड साथ। इहे बने बने जब खात जाई चूल्हा पे ना, तब पता लागे कि पतोहिए बने बने रही, बस चापत रहत गए। यहीं पिपरे के पेड़ तरे बुलाए रही, अभी तक आए नहीं। का नदीगाड़ू, आ गया तू? हाँ, आ गए। अरे, हम तो सोची चार चक्का लेके अबो, दुई चक्का लेके अबो, लेकिन तू तो साइकिल उठाए आई है। जना हम अंबानी के मौसा ही, हमरे पास हवाई जहाज में, हेलीकॉप्टर में, ओकर लेके आऊ। अंबानी के मौसा रहबा तबे लेके आउबा? अरे नाही, गरीब आदमी जो रहे हुए तो लेके आओ। एका बताओ, केथवे बुलाऊ है? केथवे बदे बुलाए है? हाँ रे, बताओ, केथवे बुलाऊ है? अरे, हमरे पागल कुकुर काटे रहा जौन फोन भौंके कुल। अरे तो जा, इंजेक्शन लगवा ना हॉस्पिटल में। हे भगवान, हमका पगलवावा जिन ज्यादा। हम कहत ही देख, हम अपने ससुरे वाले से एकदम उबियाए गिरे, एकदम उबियाए गिरे। हमार सास जौन है ना, एकदम काटे दौड़त है, और जौन हमार ननद बाटे ना, उ तो एकदम चबाइ डारत है हमका। अरे तो का हम्मै मारत हो? अरे काउ करे, मेरे गुस्सा ना इतना तेज लग गई बे, अगर पाइ जाबे का मने मार डारब। अरे मारा जिन, जेल में चली जाबू ना, आटा चक्की पिसबू। हाँ, तो हमार मजबूरी रहे, हमरे ससुरे में रहे के पड़त रहा, हमरे महतारी बाप ना हमका ढकेल देहेन है। अरे बतिया काहे घुमावा फिरावा, बात का है ओका बतावा। हाँ, तो ले चला हम्मै। कहाँ ले चली? भगाए के। देखा भैया, हम तोहे ना भगाई पाउब, हमार शादी हुई बाटे, मेरे दू ठो बाल बच्चा हैं। अगर ज्यादा हमसे होशियारी देखाउबा ना, तो जौन वीडियो बनाए ही ना, ओका वायरल कर देब। देखा, हमें फालतू फंसावा ना, हम तोहका भगाए ना पाउब, हमार शादी हो चुकी है। अरे तू का तोर मम्मी भगा के ले चली, हमें भगा के ले चले, ना तो ओकर बाद जौन हम तोर साथे करब ना, उ तू सोचे ना रहबा कबहूँ। कौनो जोर जबरदस्ती है? बहुत जोर जबरदस्ती है। देखा, प्यार करा तू, भगाई दूसर के ले जाए। तो का करे, अपने मन से तू बियाह कर लिहू, का करे, ओका धोखा देत बाटू? हाँ, तो नहीं कर, तू अपने बियाह नहीं करे, हाँ? देखा, हम अगर वीडियो वायरल कर देना, तहर मन से तू ना तो, ना तहर मेहरारू तोरे कामे आए, ना हमहिन कामे आउब तोहरे। चला ठीक बे, एक्के घरे में दुनू जनी रहत जा। का दुनू जनी के? हमार मेहरारू और तू। अकेल हम के? अकेल। अकेल हम। चला लिया के। चला। सबेरे से आज खाना नाई खाए है, मूड़ बहुत जोर पिरात है। एक पतोह रही, उहउ नाई बनाई पूछे। अब बिटिया कब से कहे, वो भीतरान है, ओनहु के नाई थाह पता लागत है। बिट्टी, हे बिट्टी, अरे, अब तुरंत अरे मोरे माई रे, अरे मोरे माई रे। का रे, का भा, केउ मर के का तोरे ससुरे? हमरे ससुरे में केहू नाई मर गया बा। तब का भा? हम अपने ससुरे वाले कौन मुँह देखाउब, का बताउब? अरे मोरे माई, हमरे तो बेहोशी छाई लेत बा। का भा रे, का भा? अरे माई, हमार गहना, हमार निक निक साड़ी 15-13 हजार वाली, कुछ नाई ना। और जौन हमरे चढ़ाउम गहना गरान ह, हमरे बियाहे में आई रहन, एक्कौ गहना नाई बा। का भा? अरे बाप रे, एक्कौ गहना नाई ना। भौजी के हेरत रहे, भौजी पूरे घर में कहूँ नाई देखाते, ना भौजी के एक्कौ सामान बाटे, ना भौजी के एक्कौ बैग है, कुछ देखाते ना बा। कहाँ कुल कौन चीज सिराई गवा? लग भाग गई का कुल? अरे माई, का जानी का होई गवा। हमका त लागत है भाभी कौनो से प्यार वार करत रहे, वही साथे भाग गई। अरे फोन पे ओकरे नैहरे नाई पूछे? ओकरे नैहरे पूछे, फोन के कह दिया नैहरे नाई आई बा। भौजी के फोन लगाते स्विच ऑफ, स्विच ऑफ। अब हम का करी? हमार तो सास ससुर हमका मारी नहीं, घरे से निकाल देही। अरे राम रे, अरे भगवान हो, अरे हम का करी? तू घर में देखू ना, हल्ला मचावत हऊ है। कुल घर देख ले, बसका खोल के देख ले, अलमारी देख ले, चारों कइती देख ले, लेकिन मोर गहनवा कतौ नाई बे रे मोरी माई। ये एक काम करा, अभी ज्यादा दूरी नहीं गई हो, चला हेर जाई। का हेर जाई, कहाँ पता पउबू, कहाँ भगी आई, केकरे साथे भगी आई, गाड़ी से गई बा, पैदल गई बा, साइकिल से गई बा कि कैसे गई बा मोरे रमऊ? अरे तब का करी? अरे गाँव वाले हल्ला मचावा हो। अरे अभी सुनबे तब बताओ का करी। अरे अम्मा, हमार जिया एकदम बौखलाई गया है, जैसे लगत है हमार अब सांस निकल जाए। जानू अब हम मर जाब। एक काम करा, एक काम करा, पानी लियाओ, पानी हमें पिए बरे। हे भगवान। पानी दौड़ दौड़ के लेके आओ। अरे बाप रे, हमार नटैया सुखान सुखान जाती है। अब का करी? अपने सास ससुर मनसेधू काव जवाब देबे? हमरे घरे वाले ई ना मनही के जौन है, इनकर गहना चोरी भई है, सोची या तो अपने भौजाई के दे दे होई, या तो अपने माई के दे दे होई गहना कुल। अब हम का करी? ले, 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 अरे राम रे। पी ले, पी ले, पी ले। सही हऊ? का सही है, ये बताओ, हमार गहना कहाँ से आए? हमार बूढ़ी त हमका निकाल दे मार के घरे से। हे बिटिया, तो हे। ठिकानो ना लागे। तू टेंशन जिन ला, हम तोका दूसर गहना बनवाई देबे, लेकिन ओका पता करा, उ डैनिया गई त गई कहाँ गई? चला, ये मत तुरंत हेरी, जहाँ मिल गया हुई, ओका मार के मुआई देब। जल्दी चला।